है तो नाहीं कोई, ना हमार बुआ ही है, ना हमार फूफा है। और चौरे क बोरा परा है। आज ही हम बोरा भर चाउर चोराए के अपने बुआ के बेच न डारेन तो कही। नो, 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 नो। ये तो बड़ा भारी है यार। एका कवन में लेके चली चोराए के? का करत हो भैया? फूफा। का करत हो? ये फूफा, उठाए के वैसे रखे जा रहे हैं बरंडावा में यहाँ। तो मने उठाए के तो ऐसे उठा के रख दो, ओका तू कंधियावे जात हो ठौरे। नहीं फूफा, कंधियावे नहीं, उधर ही रखे जात रहे हैं। हमें लागत है कि चोरा के तू बेचे जात रहे हो। अरे फूफा, मने हम बेचबा? मने हम का करे का चाउर और हमें पैसा कौन काम? तीन बोरा तू पहले गायब कर चुके हो। नहीं। ये चौथे बारी है। हम एक बोरा नहीं बेचे। नहीं बेचे हो? अरे उठाए के हम कारण पहिले रखा है, कुकुर बिलार खाए ले चौरा, तब का करबे, आय? यहर वहर घूमत है, देखते हो, वा देनी वा देखो, वा कुकुर घूमत है, वा देनी वा। अरे वो हमहू के देखात है, हमहू के देखात है, देखात है, देखात है। तो हम कहें, फूफा, वही घेराई रख दे, तू कहाँ रहे हो? अबे तो तू तो खेते पर गया रहा। देखे तू का घर में आओ, तुम कहें, चली देखी का करत है। तो देखे तो का करत हो तू? खेतों में रहे तू? खेतों में रहे फूफा? तब कहाँ रहे? अब बुआ कहाँ है? बुआ खेतों में, चलो, आओ खेतों में चलो, चलो। खेतों में। चलो तो बताई खेतों में। रहा के कहाँ? चलो ना, काम धंधा चलबो। उठा के हमें रख दिए दे फूफा। चलो, खेतों में बताई। रहा दे फूफा, हम कुछ ना करो, फूफा, रहा दे। चलबो। रहा दे, रहा दे। चल, चल। रहा दे फूफा। चलेगा काम कर, चल, चल, चल। फूफा, हमें जो अगवारे पिछवारे घास लाग है ना, हाँ। सब साफ हो जाए चाहिए। फूफा, हम या का कुल ना कही भाई, भाई हो। तो का कही पाओ तू? कुछ नहीं फूफा, हम गहुआ के तोहार जौन है, हाँ। वो चौरा के जौन तोहार बोरवा है, ओका जाई बरंडो में रखी आई। हमार जरा हुए लाग है। दो तीन ठो। हम तू यह का ना कही पाइबो? चौरे बोरियो चोरा के बेच पइबो है? नाहीं फूफा, हम चौरे बोरिया कहाँ चाउर गेहूँ चोराई लेत हो, ऊ तू कही पइबो? नाहीं, चोराइबे ना कुछ। फूफा, हम उठाए के बरंडा में रखब, अभी हम खेते अच्छा, पाते ये बताओ, हैं? तो का चोराई करत काहे रुपयवा? का करती रे रुपयवा? रुपयवा? हाँ। अरे यहाँ का बताइयो? वो उनके फलाने के बिटिया। वो नहीं बताओ। फलाने बिटिया का तब की जौन बेचन है बोरवा। हाँ। तीन बोरिया जब की बेचे रहा ना? हाँ। अच्छा, तब है ना का कहते रहे भैया कि हम नाई फूफा नाई बेचन है। फूफा का करी, तीन बोरिया बेचन है। तब आधवा पैसा फलाने बिटिया के दे दिया ना, आधवा अपने रखे रहे। और कहीं फलनिया के मोबाइल रिचार्ज करवाए, वो हमार गर्लफ्रेंड हुए। अच्छा। तो फूफा हम का करी, बुआ से ना कहो। मैं तो बर्बाद ना होई गयो। नहीं देखो फूफा, तू हूँ मर्द, हम हूँ मर्द, दोनों जने आपस में समझ लिया जाए। मेहरारू के ना बताए, बुआ के ना बताए, नहीं तो मैं हमरे बप्पा से कह दे हैं, तो हमार बप्पा हम हचके हचके दिन और रात कह दे हैं। मेरे बप्पा सब हम बताई थे फोन करके, परेशान तू ना हो, परेशान ना हो। नहीं फूफा, को हाँ, जब बताई थे। ई ना बताए फूफा, राय दे, तेरे दाढ़ी मार लगा। दाढ़ी मार लगा तो हमरे चोराए चोरा लेके जे बेचिए हो, हम ही से फिर कहिए कि फूफा चाहे तो काहे उतार कंदौरा हम बाहर आ जाई, चाहे काहे उतार खेत को जाई, हम कुल साफ कर देब, लेकिन कहे ना बुआ से। नहीं तो बुआ कहूँ कह दी ना, तो हमार बप्पा, हमार घर वाले सब, हम फूफा जाइत है। कहाँ जाते हो? ई के करी कमवा पर? ई के करी ई पूरा? संझा कर लेबे ना, भाई। संझा के ना, यही जून कर सुबह रहे, चल। अबहीं बहुत गर्मी है फूफा, रहा जो सांप गजर कहूँ निकसे, हमें डस लिए मर जाई वह। वो जब चौरे गुरिया लादत हो कंधा पे यहाँ, तब गर्मी ना ही रहा। हम फूफा कुछ नहीं, हम जाए, हमरे मैदान जाबे हन, तई झाड़े फिरास लागे, जाई के आई घरा से पानी लेके। मैदान लागे को? नहीं फूफा। चौरे गुरिया उठाइबे हो? नहीं, मैदान जाब हम चौरे गुरिया ना उठाइब, खाली मैदान के हम तुरंत चलाए फूफा, जाए त फूफा राख दे, कुछ बताए हो ना। हवा कहे के ना पड़े, साफ हो जाए चाहिए। ठीक है फूफा। ठीक है, जाओ। जाओ, जाओ। ये ससुरो चोराए चोराए हमरे ही बेचे थे फिर।